भौजी, ना वो पैसवा ला तुहिन रख लेतू, चम्मेलवा चला जाए तो बाँट लीन जाए। अबहीं कहाँ हम रखी? अब बहिनी जातू ना, तुहिन रख देतू कतौ। अब जानती नहीं, हम इधर उधर रख के कतौ भूल उल जाब तो बहुत दिक्कत होइ जाए। अब भौजी, अबहीं 2 घंटा बाद चलाइन के है, तही बरे कहत ही रख ले, जात ही भाई गोरुआ कोयरवा ओरवा चलाए देई तो फिर चला जाए। नहीं दखिना भौजी अकेले केतना करिहैं, ललका भौजी जानती नहीं है। हाँ गुठला बहिनी सही कहती है। अभी ललकी गए है दतुला बहिनी के लड़िका बच्चा के नहवावे के, तो जा तू पहले गोरुआ कोयरवा ओरवा चलाए तो जल्दी जल्दी होइ जाए कमो, तब का बोलते हैं जा पउबे आप सबको जल्दी। आज से जल्दी आयो न होए, नहीं तो आवा घरे काम करा। चला चला जा पहले तू चलाए आवा गोरुआ कोयरवा ओरवा। हाँ भौजी, उहे तो कहत ही, ला पैसो रख ले तो जाई। हाँ हाँ, जा जल्दी चलाए दा, हम चल के कुल झाड़ू उड़ू लगाई ली, घर साफ सफाई कई के चला जाए, नहीं तो बूढ़ा बाद में गरियउबो करिहैं, भैया तहाय अम्मा ही वही तोरे सामने ऐसे बोलत ही, बाद में कहबू हमरे अम्मा कैसे बोलत ही। का भौजी, हम जानित नहीं का अम्मा हमरे कैसे हैं? हाँ, सही कहत है, गरियइहैं थई है अम्मा। अरे मोरे मैया रे, हे दतुला बहिनी, तोका एतना पैसा दे दी बूढ़ा, जा केस यहाँ, हमका केतना दी, 200 रुपया, तोका एतना पैसा दे दी। अरे भौजी, हमार नमवा भूलियो का? गुठला है। हाँ बहिनी, उहे जौन है तोहार नमवा गुठला है बहिनी, लेकिन तोका एतना पैसा दे दी हो, हमका तो ना दिही एतना, 200 दिही। अब भौजी 600 रुपया है, 600 में हम अही, बड़की भौजी यहाँ और ललका भौजी यहाँ। अच्छा, तो तीनों जनी के एक साथ देहे हैं। बूढ़ा देखा, हम कही, कहे है का बोलते हैं, केहू के दे दे, वही में रख दे है, तो कही नहीं, आपे आपे पैसा अलग दे दे। आ तोका तू जनी के साथ, तीनों जनी के साथ देहे हैं। आ का रे दखिनैया, साथे देहे होए, चाहे अलग अलग देहे होए, हेमा काव करे का है तोका? मिल गया ना पैसवा, 200-200 रुपया मिला है, और का चाही? चुप रहा जीजी, हर बार ढेर देत रहन बुढ़ऊ, अब की 200 मिला है, का होए, का मेला देखा जाई? हाँ भौजी, हमहू सोचत हई का खरीदा जाए 200 रुपया में, तो हमरे तो कुछ समझिन में ना आवत है। आ जानती हो जीजी, गुठला बहिनी तू सुनाओ तोहरे अम्मा के करतूत, कहत रही 1 किलो जलेबी लेते आओ, लाई लेते आओ, खिलौना लेते आओ। अब तू सोचा 200 रुपया में देहे यहाँ, ओमा का गो लेते हुए, हम सबको खावे पीवे के लेते हुए। अब भौजी और पैसवा ना देही, शायद और पैसवा दे, ओसी मंगावत होए। तब करे दखिनैया, कई जन बूढ़ा देवे करे और पैसा नहीं, बुढ़ऊन दे कई जन जात के ई सब सामान मा लावे के है तो अपने सबसे काम गई है 200-200 रुपया दे के। जानते भैया रे, बूढ़ा बूढ़ा गलती ना आए है, एमा हम बूढ़ा बूढ़ा गलती तनिको न मानब कि 200-200 रुपया दे। हमारे घरे में भैया 20-25 ठी परिवार है और सबका 200-200 रुपया देब, जानते हैं 5-10 हजार रुपया तो ऐसे चला जाता है हमारे घरे, तो का करे बूढ़ा बूढ़ा। हे जीजी, लागत है तोका ज्यादा मिल गया है का? यही में तू तो कहत है बूढ़ा बूढ़ा का करे, तू तो जानती नहीं आना कैसे या करत ही। 200 रुपये, 250 रुपये में का होत है आजकल महंगाई में? 30 रुपये प्लेट है तो एक ही चाट आवत है। चल जौन मिले खाई लीन जाए, चुपचाप चला, घरे की इज्जत क्या है? 200 रुपये मिला है बहुत है, जौन मिला है वो हम खा पिए जा सबके। गुठला बहिनी तू ये पैसो बेड़ा पर रख दे, चला काम कर लेवा जाए तो ओकरे बाद चला जाए। अरे मोरे मैया रे, हे जीजी, हम तो चाउर रखे आ रहे हो, जर ना जाए। हम ही मुँह चली आए, हम कहे तनी कैसे घूमत घूमत तोका सब देख ली बतलाए लगे। अरे मोरे मैया, हम तो चाउर रख के आए हैं, जर ना जाए जीजी। हाँ तो भाग जल्दी। देख दिया हो गुठला बहिनी, केस भाग गया दखिना। सही कह दिया भौजी, बहुत कमाल के हैं ना। या देखा भौजी, रख दीन बेड़ा पे, चला चली जाए। हाँ चला चला जाए, अपने घरे में वैसे केहू पैसा वैसा लेत नहीं, रख दे ही। अब ही आई है ललका तो तीनों जनी बांट लीन जाए। और का भौजी, पता ना ललका भौजी सबका नहवाए धोवाए भा हुई है कि नहीं भौजी? अब पता ना है बहिनी, दतुला बहिनी मदद करिए तो नहवाइन धोवाए देंगी जल्दी, नहीं तो जानती नहीं है दतुला बहिनी का तो बैठ जाती तो उठती है ये नहीं। उनके लड़के बच्चा के लिया जाएगा मेलो में नहोबो न करे, गंधात रहते हैं लड़के, अच्छा नहीं लगते उनका। तो जाए तो नीक सूख पहिना ओढ़ाए दे तो लई जाए के चाहिए, तो दतुला बहिनी समझती नहीं। जानते भैया रे, ई जौन बाटी हमरे जीजी दतुला, वो सही में ऐसे करत ही। अपने लड़कियों बच्चा के साफ सफाई ना आए है उनके। अब इतना तो कह नहीं सकत ही, लेकिन के समझावे? भैया, मैं बियाह हुआ होई शायद, हम तो ससुरे से अपने घरे अउबे हिया, तो हम अपने लड़के बच्चा के तो भैया हम खुदे करबे, भौजाइन का ना तकलीफ देबे। हमार भौजाइन बहुत अच्छी हैं, ताकि भैया मऊ का माने जाने हमार भौजाइन की। अब ए आवत ही उबियाए देत ही भौजी हरे का, तो का माने जाने इतना, तब हमार भौजाइन मानत ही। अब चाहे जौन हुए, हमार बियाह होए तो हम तो भैया कबो का बोलते ऐसे न करबे। अरे, ये तो दिखाते नहीं है, सब कहाँ चल गई? भौजी होती तो कहती चल के खाना वाना निकालते तो खा ली हम तनी के, भूख लाग रही भैया। सुबेरे हुए चार ठी रोटी खाए रहे और कचालू बना रहन, कचालू खाए रहे हैं। और अबहीं दोपहरवा, दोपहरे दाल चाउर एक ठी थरिया खा लीन बस। अब जाए खाए तो सोचे तनी के खा पी ली जाई, नहीं तो भैया 200 रुपया मिली है, ओमा का का खावे? ई भाई सोचत रहे, लेकिन हमार भौजी ये ना मरत रहती, ये मुरु मुरु घूमत रहती, इन्हन के तो कोनो काम ना रहता। अरे ई का हो? अरे हो, अरे लगता हमारे भगवान सुन ले, हमारे पैसा ये रखा है हो। अरे ढेर पैसा रखा है, पूरा पूरा गड्डिया गड्डिया रखी है। लागत है जौन अम्मा दी यहीं रख दिया है भौजी ये। जाता ही उठा के लेके चल जाए, केहू देखी ना हमका आवे। देखिए आजू बाजू ये देख ली केहू आवत तो ना है। नहीं, हमको तो केहू ना दिखाता है, ए हमरा केहू ना दिखाता है। लागत है हमारी किस्मत खुली है। चलते ही अपने लड़कन को खूब चाट समोसा खियोबे, वो खूब खावे। चली भैया, ले ली, केहू पता थोड़ी ना चले कि हम मोइन ले आई। ये जानत है कि इनके घरे मार है। देखा भैया रे, तू सबको देखा था, बतावा जिन कि दतुला बनी ले, नहीं तो बहुत मार खावे जावे। भैया भतीजा रे, जोन देखा था, ये चोरी थोड़ी ना है, नैहरे के धन तो सब हमरे आते हैं, तो हम जहाँ मन कहे वो सही है, एमा कौन बुराई है? एक ही बात पूछी भैया रे, तू सबको सोचा था कि दतुला दीदी बहुत बनवासी है, हमेशा आवत ही, रहत ही, यही का बोलते हैं, चोरी करत ही। तो सबको ऐसे सोचत होबे तो सोचा जिन करा करा, इहो हमारे घरे आते ना, तो ऐसे सोचा जिन करा करा, समझे भैया रे? और बाकी तो कसम हम बहुत मोहाई थी, ये वाले बार बार आई जाई थी। और तनिक लाई इनके का बुराई है, देखो तो, इतना निक निक इनके सबके कमरा में सामान रखा है, हमरे सामान कुछ है ना। आ जीजी, मिला कि नहीं? हेरत रहू जौन। मिला रे, मिला ही रखा है। चल, हेरान ना है। कब से सोचत रहे, हेराई गया, हेराई गया का, लेकिन मिला है, हिम बाटे। हाँ जीजी, चला फिर मिल गया है, करो बात ही ना है। हम बर्तन वर्तन धोई के सब लगाए उगाए दिन और खाना रख दिन फ्रिज में। आज ही बेर जल्दी जल्दी ही किचन में बनाए लीन खाना, नहीं चूल्हा में चाहिए 10 घंटा बनावे तो काम समय निकल जात है ढेर। हे जीजी, ललका जीजी चली आवत हियाँ, देखा। होई गए होए रे काम, कब से गए रही ही, न होए आवत रही उनके लड़कन के, शायद होई गए होए नहाए धोई के। होई गए रे काम उम? हाँ जीजी, होई गए जौन करे गए रहे। चला पैसो वैसो बांट लेवा जाए, ओकरे बाद चली हम बदली उदली कपड़ा तो चला जाए। हाँ रे, जा हमरे भी बेड पर रखा है, जा लेके आओ, बांट लेवा जाए। तोरे कमरो में है जीजी? हाँ, हाँ, हमरे कमरो में जा। जाते जीजी, फिर हम तैयार उयार हो जाए। का हुई 10 घंटा खड़ी रही। अब भाई सब जनी जाए लगी, चिल्लावे करी हमका, कहा थी, हम इनका कहा थी, ले ला, जल्द, जल्द, ए नहीं बेर करत ही, बेर करत ही। हाँ, नहीं, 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 जा रे, जा।